हेलो। हमें तुझे खोने का डर नहीं, ना रहेगा भूलने का मलाल। सदिये खातिर राजी होत हऊ कि करी तोहरे पापा से बवाल? पापा बोलत ही। मजाक नहीं कीजिए, सीरियसली में बोलिए। मजाक नहीं करते हैं हम। हमारा भी जिंदगी नरक बना है। ये क्या हो गया? कैसे हंसाता है? सावन कुल लड़कियां व्रत रखी, उन्हन मंगी हीरो जैसन लड़का, लेकिन उन्हन का पता हम ते। भाई, एक बात हमका समझ में नाहीं आवता। कवन बात भाई? 15 अगस्त के दिन जेकर बर्थडे रहत है, उ दिन उ पैदा भ रहत है कि आजाद भ रहत है? हेलो। हमें तुझे खोने का डर नहीं, ना रहेगा भूलने का मलाल। सदिये खातिर राजी होत हऊ कि करी तोहरे पापा से बवाल? पापा बोलत ही। मजाक नहीं कीजिए, सीरियसली में बोलिए। मजाक नहीं करते हैं हम। हमारा भी जिंदगी नरक बना है। ये क्या हो गया? कैसे हंसाता है? सावन कुल लड़कियां व्रत रखी, उन्हन मंगी हीरो जैसन लड़का, लेकिन उन्हन का पता हम ते मिला। चक्की लेकर छोटा भाई घर पहुंचा। पत्नी और बच्चे भूखे थे। उसने कहा, यहाँ एक कपड़ा बिछावा। कपड़ा बिछाकर टाइम लागे का भैया? हाँ भैया, भाई टाइम लागे। तब तक जाई तोहरे दुनू जने के मलवा के। एक नाई त आत्मो हमार भटके। ये क्या हमार नाम रिया है, तोहार नाम का हुआ है? हमार नाम अंकित, एकर नाम दीपक। वैसे तोहार उम्र कितना है? इनकर 20 साल, हमार 30 साल। लंगड़ा तो चुपे रहे। अरे बाप रे। वैसे तू कितना कमात है? ई 30,000, हम 1.5 लाख। लंगड़ा हत का भा, ही सेरत रहे। भैया, बहुत जोर से भूख लगा बा। मंगावा कुछ, खाए पी जाए। कहाँ से मंगाई? जेबा में एको रुपया नाई बा। उ कहत रहे भैया, जौने लड़की कुछ हो तू परा रहा, तहार नंबर मांगत रही। कहत रहे भैया, गिलासा में पीबे पूरा बोतलवाई। अरे आय। अरे भैया बजरंग दल। अरे भैया भीम आर्मी। अरे भाई, 14 अप्रैल का आवत है, बाबा साहेब जयंती में। हाँ भाई, पूरा बजरंग दल के लेके आओ साथे। जय श्री राम। जय भीम। का रे, का हाल बा? का रे, का हाल बा? कैसन कॉपी करते रे? कैसन कॉपी करते रे? हम छक्का हई। तो पहले काहे नहीं बताए? बेटवा, अब तू हमरे कंधा बराबर हो गया है। हाँ? अब तू हमका अपन बाप नाई, दोस्त समझा, दोस्त। तू हमसे जवन बात बोला, दिल खोल के बोला। यार झगड़ू, अब हमार माँ कहता। अरे भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते प्रधान जी। कहा तई प्रधनिया लड़ा तई भौजी? दुहू अबकी। अरे प्रधान जी, हम तो कहिए से दे दी तैयार है, जब तू ला तब ना। जाने दो, मुझे जाने दो। पहला पहला। अरे रच के पास आई जा, इतना दूर का करे खड़ा है? अरे उ हम ने थोड़ के संस्कारी घरे क हई, एक नाते ना लड़किन से दूर रही था। हाय रे नदी गाड़ा, तोरे झूठ पे हम मर जाई। खुशबा संगे चपक चपक घूमत रहला तब नहीं। बेटवा, अब तू हमरे कंधा बराबर हो गया है। हाँ? अब तू हमका अपन बाप नाई, दोस्त समझा, दोस्त। तू हमसे जवन बात बोला, दिल खोल के बोला। यार झगड़ू, अब हमार मन कहता। भैया, इधर कतौ अस्पताल बा का? बस भैया, तू 2 मिनट ही बैठा रहा, तोका एम्बुलेंस आए, खुदे लेके जाए। ठीक बा। हाँ? ले रहा है यहाँ पे। रुको जरा। अरे बाप रे। ये क्या है? हाँ? लेकिन एक सेकंड। भाई सॉरी यार, हमका माफ कइ दे, हम तोरे शादी में ना आई पाउब। भाई रहे दे आवे के, अब कौनो फायदा नाहीं बा। हमार जैसी सदिया होत रही, उ मेरे साथे भाग गई। ठीक बा। चाचा, हमार गइया बियान बाटे ना, आई है इनरी देई। अच्छा, हे बिटिया। हे इनरी ले ले। क्या माल है यार। अबे साले। इतनी खुशी। हे बेटवा, इधर आवा। ये फंस गया सीएम। हमार बिटिया पसंद बा का? नाही चाचा। अरे पसंद होई तो बतावा। नाही चाचा, नाही पसंद बा। अरे हमसे का लजाता है, पसंद होई तो बतावा, तबे न कार्यक्रम आगे बढ़ाउब हम। हाँ चाचा, पसंद बा। मेरी जबान। अच्छा बाबू, हम कई साल के भए? अच्छा रुक, बतावत ही। जेठ, बैसाख, कुंवार, कातिक। कातिक में तो 36 साल क होइ गए। बाबू, हम 36 साल क होइ गए, बियाह ना करावत है, कम सवाई दे। खा लिया, खा लिया। अरे दुलही रहे बीमार। ना तोरे दिखात नाहीं ने। बाप रे। का हुआ रे? आप बोल बे। मेरा मुंह से निकल गई। मारा बेटा इतना लाठी ने, लाठी के बात छोड़, इतना गोली सीना में उतार देब ने, तोर पूरा खानदान छर्रा बिनत बिनत अमीर होइ जाए। केका बोले रे? मारा पूरा खानदान तो पाई जाए। भाग, भाग। लेकिन क्या है? पूरा चिड़ै। कौन है रे? उठ के दिखा डायलॉग। मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा वहाँ। कौन मारेस रे? ये उजरकी गंजी वाला मारेस। ए रुका, 5 मिनट में आवत है। का रे, कहाँ का तोर दोस्तवा? भैया, हमको ना पता बा। अरे भाई, कहाँ से ले आए का इन्हें के? इन्हन के लेबर चौक पर से उठाए के लेके आई, 5 बजे तक मरहीं दिहाड़ी पे। सुन, सावन पहिले सोमवारी आवत है, तोहन एक काम करे, पूजा तोहन करे और लड़की हमें भी दे मांगे। क्या बक आज हमार तोर दोस्ती खत्म। अरे कौनो तो वजह होए। हाँ? लेकिन एक सेकंड। तै करिया है। हाँ? प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे अंकित भैया नमस्ते। अरे प्रधान जी नमस्ते, नमस्ते। कहा था, अबकी फिर प्रधान खड़ा है, तनी ध्यान दिया। नाली बनी, रोड बना, कॉलोनी बनी, तब कैसे दे दी तोका वोट? अबकी बार जितवाए दे, हम कुल बनवाए दे। वोट ना। का रे टिडिया हवा, ते अपने आप बड़का रंगदार समझते। ले, हम एसपी साहब के लिए के आई है। बताओ, एसपी डीएसपी को घणी बड़ी चीज है के? तई का बहुत बड़ी तोप है का रे? मैं तो तोप हूँ जी। प्रधान जी, ई रउरे घर के पीछे दुनो रोज रोज मिलत रहन सा, आज एकन के पकड़ के लाई बनी। ई लवंडा पूरा गांव के रीति रिवाज बिगाड़ के रख दिए बा। प्रधान जी, बस एक बार हमार बात सुन ला। चुप।